वीडियो को लास्ट तक देखिएगा। का वकील साहब? का चाचा? को मर्दवा हमार मुकदमा लड़त है, 3 साल होए वाला बा, आज तक तू कौनो ओकर फैसला ना ले पाया। बस चाचा, तोहार फैसला होए वाला बा, जल्दी से जल्दी तोहार फैसला होई, तोहरे पक्ष में होई। कवन फैसला तू लेबे हमरे पक्ष में? हम तो कहते उही सारे के पक्ष में फैसला कइले, लेकिन फैसला कइले काहे से कि जितना रुपया हम कमाते ही कुल लाके तोहे देत ही, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देहे चला जाते हैं, हम ला ला रुपया कुल देत ही तोहे। जैसे चाचा, इतना दिन सबर करा, एक आध महीना और सबर करा बस। कितना सबर करी, हमरे कुछ समझ में ना आवत बा वकील साहब, कैसो फैसला करवा दे ताकि ऐसे हमार जीव छूट जाए। एक काम करा, ही लागे तू चला हमरे साथे जज के सामने, तुरंत हम तोहार फाइल पेश करत हई। चला। ए जज साहब। हाँ। ये चाचा हैं, इनके पटीदारे से इनकर लफड़ा रहा है, लगभग 3 साल होए वाला है, मुकदमा करे रहने, तारीख पे तारीख पड़त है, इनकर कैसो फैसला कर देता, बहुत गरीब आदमी है। इनकर फाइल दे। ला जज साहब। चाचा घबरा मत, तोहार फैसला हो जाई। ठीक हो। और तोहरे पक्ष में होई हो, मत चिंता करा। वकील साहब, एक काम करा। बताओ जज साहब। एक महीना के अंदर 5-6 तारीख दा, लास्ट तारीख के अंदर हम फैसला कर देब। ठीक हो जज साहब। ओ भैया, अब तक महीना में 1 तारीख देखे आवत रहे, अब महीना में 4-5 तारीख देखे आई। अरे तो चाचा, एक्के महीना में तोहार फैसला तो हो जाई ना। करावा। हम झूठवे सारा ये मुकदमा उकदमा के चक्कर में पड़ गए, रोज झेलत है जाए जाए, बल्कि न करे होई तो ठीक रहा हो। हाँ भाई चाचा। अरे वकील साहब, हम एक ठे मुकदमा 3 साल से करे हई, वकील साहब इतना झेलावत हैं, तारीख पे तारीख हमें देत हैं और फैसला हमार कुछ करवाइतो ना है। हम उनसे कहे त कहत हैं, "चला जज साहब के सामने तोहार फैसला करवा देब।" अब जज साहब के सामने गए, कहत हैं, "एक महीना में 5 तारीख देन है।" तू झूठवा उनके चक्कर में पड़ल है, चला हमरे साथे, तुरंते हम तोहार फैसला करवाए देई। अगर वकील साहब करवा देता हमार फैसला, तू हमार भगवान बन जाता। चला। चला। जज साहब, चाचा 3 साल से मुकदमा लड़त हैं। चाचा के पता नहीं कौन वकील साहब हैं जौन परेशान करके रखे हैं। इनकर कागज पत्तर कुल मजबूत हो, इनके पक्ष में फैसला ल्या। कहाँ से फैसला लेई? वकील साहब आज तक इनकर फाइलिये ना पेश करे बाटेन। का हो चाचा, कैसन फिर आई है? फिर ना आई है, वकील साहब के लिए का है, इनका तन चला चाचा, तो हम तुरंत फैसला देवाई। का वकील साहब, हमरे मुक्किल और तो पकड़े के रहा? ओ वकील साहब, काहे इनकर फाइलिया लाइके जज साहब के ना देहा? अरे वकील साहब, एक ठे बुलेट ले हम किस्त पे, ओकर किस्तिया 3 साल के कराए है। चाचा के भरोसे तो हम किस्त जमा करते ही, ये महीना पूरा होए वाला है, ओकरा फैसला करा देब। कहो मजा वकील साहब, शर्म ना आवत बा तोहरे, गरीब के खून चूस के तू बुलेट पे चढ़ गया। अरे चाचा, का बताई, हमरे पास एक के मुक्किल हो, वो तू है खाली, बस और एक हमरा मुक्किल ना है। तब का करे वकील बना है, मर्दा कोट वोट निकाल के घरे धर के जाके तो कटोरा लग भीख मांगा, हमरे भरोसे बुलेट।